कुछ नहीं, पंचायती में बैठा रहे देर बा, हमार मूड़ काट ले। और का? मूड़ हम काट लीन। हमें तो नहीं जानते रहे। का कहत है गेहूं काटे के बाद? देखी। अरे यार, चुप रहा तू। गेहूं कटावता है। रामफल के दुलहिन जर गई। मर गए? के? रामफल के दुलहिन। अरे यार, वो तो वे जवान रही ही। आ जा लिया चलाओ, कुछ बोले ओले जिन हुआ। कुछ कहे वही उल्टा सीधा तब बोलाया, हाँ? पता नहीं। जा देखा, लिया चला जा। तुम तो ना कुछ अंट बंट बोल दे होइहैं। हमहू को लागत है। जा। माई आवत बता दी। ठीक है। कहाँ गएन के वाल लगा ना आवत, हाँ देखात ना है। बिदैया करते जाई तनका सबको। कुसुम, जयराम। कहाँ गएन मनोज? हाँ? मनोज कहाँ गएन, मनोज? रोज रोज कहाँ आई थे यार, अबे कल है तो आए हैं, बतावत। गौना सुनात ना का तोका? गौना कहा का? हाँ। वो कहती है घर में। पाइप पुइप मांगा आया है का? ना, कहाँ गए मनोज? मनोज कहाँ गए? मनोज पता ना, हुइहैं ही कतौ, देखान ना, सुबेरे न देखान रहेन उहे बस। मनोज? चाय वाय लइके आ रहेन, तब से ना देखाता। घर क्यों ना है ना? बतलानो बेकार है इनसे। ए मनोज! बिदैया करते हैं भाई। वो आवत तो हाँ। कसो? हम यार कब से तैयार होके लखात ही। खाना खाते भैया। बतावा का है? चलबे ना? अब हम कतौ नहीं यार, जानता है? कब हाँ? नहीं। बाबू हमरे कतौ चला गा है। अब हम नहीं जाब, शाम के चलबे। अगर कब का तैयार कराए के इतनी देर से बैठवाए रहत है? तो घर में देखत है, नात बात आए हैं, देखात ना का तोका? यार हाँ, इनका सुनात ना का? क्या है? अरे यार। के आते? हमार दामाद है, हमरे भैया के, हमरे भैया के। ये तो सुनबो ना करता, हम बुलावत ही तो। यह तो यार रोना है यार। जानता है, आयन कल है। हाँ। मारे यहाँ यार एकदम जान ले। कहा जाता है कुछ और, और करत है कुछ और। कहत ही? हाँ, हाँ, कहा। कल जौन कहत रहा गौना मर गया, हाँ? हाँ, हाँ। घर है कि ना है? केकरे गौना में? काल हमरे बाबू और हम, हाँ। और हमरे भौजी, तनी के हमरे बाबू बोलत रहन, ये कहत हैं कि तू सब झगड़ा करता है, गौना में क्यों मर गया है? यार, इतना समझदार होइन के चाही, तुहूँ कहाँ? लइगेन कि ना? कहाँ? अरे, जलायन की मिट्टी दे। अरे यार, केउ मरे नहीं तो का बताई, केउ ना मरा है। धरा ना है। केउ मरा ना है ना? मरा ना है ना हमरे गाँव में। का कहत है? केउ मरा ना है ना? सब जियत हैं। अच्छा, तो का काल झगड़ा लड़ाई करत रहा यार सब केउ? यार, कैसे तू सब बियाह कइ देत गया? विदाई न करा करा, डायरेक्ट बता दे करा। कब मारे हो, थक बहाना बताओ, कहाँ से यहाँ से बैठा है यहाँ, कल से विदाई होए कि ना होए? नाही, विदाई ना होए, तोरे बाबू आई हैं तबे विदाई होए। लिया गया है का? हाँ, हमरे बाबू बहुत बमका रहेन, हमरे भौजी बहुत बमकी रही कि कहाँ लग गया फंसा द्या, कहाँ लग गया फंसा। हमरे बाबू जानता बोलती बंद होइ गई रही कल। ये कैसे यार घर और अपने रह पावत होइहैं? पता नहीं यार कैसे रहत हैं, जानता है? वो कैसे दे दिया, कैसे काम मांगत होइहैं का? सब बताई से नहीं तो ई सब होबे नहीं करे। क्या? के आटे? हाँ, के? इनके बाबू? जय। जय। कैसे? बाबू! ए बाबू! का कहा है हियाँ जवन? बाबू! आवा! कुछ तो ना है, बैठा ही का, आवत रहे, विदाई कइ दें, बस आउब। क्या? आइए। का तई? मूड़ हमार काटे के रहा नहीं तरा। बैठा। कहाँ का तो चला गया रहा का? का बताइए? ना है होते तो गौना न गई, घर दुआरवा सब छोड़ देबा। काहे का बतिया का भाई? हमरे पतोह बोलत ही, इनका कुछ सुनाबा नहीं करता है। कहत रहे तोहसी तनिक ऊंचे सुनत है न? कितना ऊंचे सुनिए, कहाँ चढ़ के बोली हम बतावा, कहाँ चढ़ के बोली हम बतावा? अरे हम का कहत ही, खाए ओक जिन लहरा लगावे का, लेट होए, विदाई करें, घाम हो चला जाता है। यहाँ का बटन के मर गया है, गौना में है। का भा? का था गौना के मर गया? का था ई? हम आए ये होई कब्बे। हाँ। हमरे ए भौजी! भौजी! आवत रहे हम सबेरेन, रामफल के दुलहिन जर गई। मर गए? के? रामफल के दुलहिन। अरे यार, तो वे जवान रही ही। जर गई, जर गई। का बा, कौनो मैटर रहन का नहीं? बीमार उमार होई के रही का रतिया भर? का बताई? भौजी! असल में ले बतला। का समधी? हाँ, नमस्ते। अरे नमस्ते का करी, हमार तो दिमाग पाका हो गया है, जानता है? तो का हमहिन मिले फंसावे क्या और का मिले नहीं? आए अपनी आँखी से देखे ना। आ देखे में तो नीका देखात है। पानी ओनी न पियब जाने। अरे जा। पानी दाना रहा जब हमका विदा ना करे चाहे इनके घरे। बहुत हम सेवा सत्कार ना कर पाऊँ। ई काम ठीक ना है। अब देखा, ये भी ना बोला है भाई, हम इनसे गए बोले, हम दुइये आखर बोले, हम विश्वासे पे चलते हैं, विश्वासे पे। अरे ये कुछ सुनते नहीं। इनका हमार बिटिया सनकी मनकी ना मार पाए, खाया, नहाया, धोया कपड़ा, एक सब ना कर पाए, जानता है कि नहीं? एक सब तोका पहले बताए देत चली। अरे इस तरह कई दिन काम चले बे, पूरा जिंदगी जान ला पड़ी है। अरे भैया, हम पलरी भी रुपया कर्जा काट के करे ही। इनका का? इनके बिटिया है ना, बिटिया का जाने, इतना रुपया हम फूंक दी। अरे लेकिन बतिया सुने, देखे हा तो तू ही तोका कहे है कि बोला चला जा, कहे नहीं। हम देख ली लड़किया बहुत सुंदर है। अरे लड़किया में कौनो कमी होए हमरे बतावा? अरे लड़किया देखे लायक पैदे के है बाटे, सुहात नहीं बहिट ठेठ है और का भा है। हम ही कहत हई सब चीज ठीक ठिकाने से, हाँ। ओका हम जानत हई, लेकिन ऐसा नहीं न कि जौन हटे। कहत हई जब वो करिन के रही, हुआं रहा के रहा गाँव देश में, हियाँ हम तो आए रहे, का करे, हियाँ चला आया, बतावे ही है। अरे, उनका लग गया हाँ, अस्पताल भर्ती के है यहाँ। मारे के बाद? पागल है यहाँ का इनके घर वाले? ई बतावा। हाँ, पागल है, हाँ, सही। अरे यार, आग लाग, आग खाना बनवत रही, जर गई, जर गई। अच्छा। इनका लिया जा समधी, अपने घरे माइक ले लिया, बतावा वही से, हमरे घरे जिन चल ये सब कह दे विदैया करवावा, कलहस का नहीं क्या आपस में लड़त हाँ ये सब। लड़त हाँ सब तोहरे पवादा। हाँ? इनका शुरू में दवाई ववाई ना कराएगा। का ई बतावा, हमका ई बताई दे, कौनो चीज मान ले जरूरत पड़िए, हैं? कौनो चीज जरूरत पड़िए मान ले, नहीं खुल के बोले लाए बा, कितना जोर अगर बोले बिटिया तो का होए, ई बतावा। अच्छा, ई बताओ समधी। कुछ ना, काका जानता है। पहले से बहिर रहन कि अब बहिर भइन है, का बतावा? इनका बांदर इसके नचाए हो, हमका ही पहले बतावा। के नचाए? हम तो ना नचाए पाऊ भाई। तो हम सब करबे भया है। जो कहे एक दाई हमहू देख ले अपने अँखिया से, कहे नाही, जौन पास कह दे, वो पास है। ये या पास। अरे, तो लेकिन हम ई कहत है कि तो हियाँ थोड़ी इनका रहा क्या है? चाहे रहे खो, चाहे जी रहे खो, यही कुल मर कालिन से तू आए हाँ, आला बाला करत हाँ, बतावा एकत करत हाँ, ओका आम इमली गोहरावत हाँ। तू कता एक्के आकर देखे, तो ती तुम बोलबो ना भाई, कई तू नहीं निकल गयो, बहिर होई। खाना वाना ना देती हैं ना, देखा भी ना लड़ा था। अरे यार, खाना वाना देत यहाँ सब। नहीं, हम सुबह खाए बिना मरत ही बतावत हा तू। अरे भैया, जा दे। अरे, एतरा ना बोले के, एतरा हम कहत हई, वह घर में चला, चला देखा का कमी है। ये ऐसे बोलत हा, खाए बिना मरत है। अरे, जब वो सुनते ना, तो का बताई अब हम? तो ई बतावा। हम तो कहत ही भाई। अब ई बतावा, हमका इतना देखा, हम तो अपन देखा। कहत ही, हम न हो जात ही, हमार जीव भी आत है हियाँ। आया अपन लिया तोरे बैठे ना, हमार दुअरवो गरुआ है। हम तो कब से पता नहीं कहाँ निकाल, सब अपसम कलियस कटा हुच के हैं। अरे, हाँ, सही कहा है। कहत ही, भैया, जस कहा। हमरे वो भैया गा, ई बतावा, इनका हम कब ऐसे, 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 ऐसे कैसे नचाए इनका, कैसे नचावा जाए, ई बताओ, बंदरे किसके नचाए? आवा, बैठे तो बताई हम। जानता हाँ? हैं? हमका सब आदमी सही ना लागत। हाँ, रहत हन, रहत हन, भुइँ बैठ जात हन, फिर काम क्या वापस? तोहरे घरे का आदमी सही है, हमरे घरे का ना सही है, बाहर ना ये सब आसमान में रहते। चुप रहा, बोले जिन तू। हाँ, कहाँ बोलते ही, अपन लड़ाई, हमसे का मतलब है? उनके घरे के मैटर है, अपन लड़ाई, हाँ? बाबा। का संजय नाती हो कि उसका है जी गौना में सुन तो वही। तो गाँव का ही, हम जौन कहा एकदम सीधा कहा। हम ई कहा कहत है, इनका सुनत ना है ना। इनका समझावा, देखा, देखा। हाँ। आदमी के हियाँ रिश्तेदार आवत तो शांत रहत, नहीं सब जान जान ही हमका लागत आप समझिन में ना आवत कान में क्या का ऑप्शन मार कटाहुट करत हैं। अरे, जब तू समझत हो तू तो काहे पर ये तरह होबे करता है। हाँ, हम सबे तोका लड़ंका दिखात ही ना, बता, बता, तू कानून ढेर। मारत हुई भाई, बुढ़ापा हन का, वहीं के देखत है, एहू अब देख लिया, झूठा कहा था कि मारा जाता है, पीटा जाती है, माई बदनामी घर करता है। ए भगवान। आजकल बुढ़ापा कौनो वैल्यू ना है। ए, जब से आए यहाँ काल से हम घासी कोयरे के नहीं जा पावत, ये ठीक कटही कुकुर ये है, वो काट ले। अब इनका कुछ देखावे न करे, मनई बोलइहैं बहरे से, चलत रहिहैं, पकड़ के नोच ले। ये बिना हम घासी कोयरे के नहीं जा पावत ही। इनका लिया ला जा, हमार दुआर गरुआ। घरा ये कैसे रहत ही, हमरे ये नहीं समझ में आवता। घरा सब भैया इशारा में समझ लेत हैं। हाँ, तोहरे घर वाले सब जानकार होंगे। ई बतावा, इशारा में समझ, हम मानते, रुक जा बेटा। इशारा में समझ लेता, हम मानता ही। लेकिन ई बतावा, सारी जिंदगी इशारा कैसे करिए? अरे, अब ओनहू मजे के समझे लागी दुल्हनियो। कहत ही, इनका सबके कह दे, लड़न जी ने पाए पोए मांग आया रहन के थो बिना इनका दे दें जान। अरे, चुप रहा। इनका कह दे, शांत रहन, हमरे आगे लागत ही है। चुप रहा। हो ये रिश्ता ही। एका हम तो कहते ही, एक काम करा, ए भैया, खेत चरा है। छोटकवा समधी। हाँ। हम ये कहा, चुप मार के विदाई कह दे, जान ले। विदाई तो ना होए। विदाई अब ना होए, बड़के भैया से हमका पूछे के पड़े। अरे यार, तू सब भौजी हमरे बहुत देखत है, नाराज हो गए हैं, विदाई न करिए। विदाई उदाई न होए, हम पलरी में रुपया खर्च किए, हाँ। हमरे कल लात या समझत नहीं, हाँ। ऐसे धरे ना रहे, तोहका का, तोरे बेटवा, बेटवा, हाँ, खाली तोहका लेके बाटे। और का? हमका तो खर्चा करे ही इतना, तोहका ये, का पता? ये इनसे पूछा, कहन सोने से गदेला बा, और फिर कौनो खड़ा हो, का कमी है? चौका ता देखा था। हाँ, का भा? जी, इनका गिर गया होए। हम ही कहते ही दुल्हन हो, इनका हम देखे, सरंगी है, सरंगा चुंगर है, हमका नहीं मालूम है कि मैं धुन नहीं जाता है। नहीं, हम भाई विदाई न करब, इनका लिया ले तू जाहिए, बस सौ बात नहीं। देखा, अब बात को समझा, तू समझा, अब का करब्या? कौनो यार वार उत बर्तन तो होए न बदल दे, फूट गए। कल दुल्हन हो, बिटिया के बोलावा, ओची बच्ची पूछी काऊ का दिया। ए बिट्टी, या। तो चलबे ना हो। अरे रुकता देखा यार, ये देखा था, आफत पाट पर या कहाँ जाई भैया? रुका रहा, रुका रहा, संझवा ताई चलबे। आ ताई के बिट्टी हियाँ। भौजी पूछ ले ऐसी सब। कौन? दुल्हन? या बुढ़ऊ तोरे का कहता है? नमस्ते बाबू। नमस्ते बिटिया। तू तैयार हुआ, चला। अम्मी, हम जाबे ना। नाही भाई, जाए के नहीं है। तोका का दुधवा बना रहे, दोहनिया तोका बहुत मिली है, तू जा दूसर देखा। हमरे बस का नाहीं ना, हम एह तरह दामाद है, हम नाही चाहत रही। ई तो हमरे बुढ़ऊ सुनत हन का? तो इनका लेके जइहें, नेवता हकारी त मनई का करिहें, ऐसे, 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 ऐसे समझइहें चारों कइती। अरे बड़ी अब भाई, बियाह में नहीं जान पाए, बियाह में शोर शराबा रहन, उनके भाई नहीं सुनाता है। तो भाई सब चढ़ चढ़ बोले तो इनका समझ में आवे, तो हमका का मालूम कि ये भाई इनका सुनावे ना। इनका सनकी मनकी केउ मान ना पाई हमरी। हमरे सब मुँहे से बोलत ही और सुनत ही। एक आकर नाहीं हमका बताया कि इनका भाई, अब कहा था ऊंचे सुने का, तो हम कहाँ चढ़ जाई, कहाँ से बोली? ऊंचे का, जो हमरे घरे दुआर ना, कितना ऊंचा चढ़ जाबे। अरे व्यवस्था करत रहा यार, विदाई करा, मूड खराब होता है। यहीं बैठे बैठे तोहार सबके पंचायते नहीं समझ में आवत है। सुनत है, ना होए विदाई, विदाई होबे न करे, जा अपने घरे। का तई? सुना। ना होए बिदा। इनका दिमाग सही ना रहत का बाबू? अरे यार, तू आपन दिमाग देखा, उनका दिमाग जिन देखा। हाँ? कुछ ना। का बताई, नरक। ये तो कहत यहाँ हम जाबे न करब। देखिया, समझ लेहन ना तुरंत उनके बात, समझेन ना? नाही, विदाई न होए, हम बतावती। ना चार ठी नात बात जान जइहें तो का होए, पहले ही जहाँ जाबे बतावा। हम इनका ऐसे समझौबे हुआँ, खड़ी हो। का हो भैया, ई बतावा, कल से आके बैठा ही हम, विदाइये न होई, का मतलब बा? काल से तो कहा था, हाँ, जब से हम हम ई कहत हई, ना, ना। सुना, का गारंटी लेबे, गदेलवो निकर गया इसे तो। का निकाल? कौन? इनका लिया ना जाए, हम विदाई ना करब। ए, सुना, ए, समधिन। नहीं, हम अघाई गए। बस। देखा, का करबे अब, जौन होइक रहा, होइ गे। अच्छा, ये कहाँ? ना, अबे गदहा कम खेत चरे है। कुछ भी पंचायती में बैठे रहे दे बा, हमार मूड़ काट ले। हाँ, का? मूड़ हम काट लीन। हमें तो नहीं जानते रहे। का कहत है गेहूं काटे के बाद? देखी। अरे यार, चुप रहा तू। गेहूं कटावत है। अरे भाई, बहुत ज्यादा बहिर हाँ, तनी मनी होते तो चल जाता है, इतना बहिर हाँ कि जिन अरे, हम काने वाली मशीन ला दे, भैया सुने लगी हैं। चाहे काने वाली मशीन ला दे, चाहे पानी वाली, वही अपने घरे लगवावा। ये हमका ना जरूरत है ऐसी मशीन की, समझे? हमरे सब कहत ही, आपन गेहूं बिनत इनका ढेर चिंता है, आपन के काटे। अरे माई हो। लाभ, लाभ, लाभ। अब यार एक महीना बाद होई जे काटे ला। यार, इनका सबके कुछ जनात है। शायद जो नो क्लियर। हाँ, तो फलाने आज के बाद अउबो न करी, हम जात ही, आए। कहत ही रुका। करा विदाई चाहे जिन करा। कहत ही रुका। अरे रुकब्या। साइकिलिया के लइ जा, जा, बाहिर बुलावे हैं, चाहे जितना बुलाउब्या, जब तक फर्क नहीं पड़ता है। ए भैया, हम हाथ जोड़ता ही विदा कइ दिया। कहाँ विदा कइ दी इन्हें? मालिक हमरे बाबू हैं, नहीं जाने। जाने? सुन, फिर के ले गारंटी इनका मशीन उशीन ला लेबे कि नहीं? हाँ, हम ला ले, बतावत ही ना। हम कहत ही बाबू चाहे जौन ला लेंगे, विदाई न होए ना। अरे भाई, दुल्हन, दुल्हन, सुना पहले तू। चुप रहा बिटिया, जिंदगी बर्बाद करे के है का? हम कहत ही देखा, कौनो ऊ तो होए ना कि जौन तब का करबू, अब जौन तोहरे करम किस्मत में रहा, तोहका मिला है। हाँ, ऊ तो हइये, इनका ऐसे कैसे रहब इतना, हम काटब हम कैसे काने के जिंदगी? मशीन ला देब, इनका हम चेक करवा के सुने लगी हैं, सब कुछ सही होइ जाए। समझू, परेशान जिन हुआ, बिना मतलब के का मतलब आए, समझू? ले, नहीं देख ले, मशीनियो ला दे, कहती नातिन हो, का करी जब बंदरे लिखा रहन का लइया खेलावा गोदी से। और का कहिए? देख ले एकदम मशीन उशीन लगवा के। नहीं भाई, हम मशीन ला देबै। उहे, ओची सुनाबो करत बराबर। ये ऐसे झटक पटक के चला जी, होका मोका के बोलावे लागत, सुनबे न करिए। नहीं तो हम यही के मारत हम खुदे आवत रहे हैं। अब की सबके जिद पकड़ लिया, नहीं मेहमान के पठवा, मेहमान के पठवा, मेहमानो के देख लिया। अरे हम कहते तू पूरा जिंदगी जियत रहबे का? नहीं, हम ना जियत रहब जिंदगी भे, जिंदगी क्यों ना जे। इनका देखा बिना तू जियत रहबे। हाँ? बताइए भैया, का का कहत या दुल्हन? चला चली जा एक बार देख ले, नहीं भाई हम ना विदाई करब फिर। जा, हम बतावत है, हम गारंटी लेत ही। नहीं, हम मानत है, लेकिन इतना जान ले भाई, देखा, बताई दे होते तो हम काम करी, तब बियाह शादी कर दे, कहाँ बैठी उठी, अब कौनो बिरादरी में बेइज्जती हो। चला जा, कपड़ा लत्ता अबे हम लाए ना आए बाटे। अरे, अब विदा कइ दे, अब का कपड़ा लत्ता का हुआ ना है ना का? चला फिर जाए, फिर अइहें तो लइहें। हाँ, ठीक है, कुछ जिन दे, तू अपन चला, कपड़ा तो हुआ धरे नहीं है। हाँ। तो जा फिर तैयार हो के आवा, वो एक जने चला गएन। जा, जाते हम फिर संझा का हुआ। हाँ, संझा के आवा, जा, जा। भैया है नाती के उसका आया जी कौन के? नहीं, कुछ नहीं ना सब। ना सुनते। नहीं। हाँ, ना, पूरे गांव ढिंढोरा पीट दे। नहीं, ना सब कुछ ना हो, जानता है। जा, शाम के आओ, चल भाई। हाँ, तू ही खाली जानता। जा, ठीक है, बैठा। हाँ। बैठा बाबू, हम आओ। का बैठी हो? पतोहियो हमरे जान ले, काल से हमका जिए ना देती है, कहीं लइ जाए के बांध दे हमरे बिटिया का। अब का बताई, अब हम कुछ कहते ना बनता है। कौन का कौनो इलाज पाती नहीं करवाया कबो? इलाज हम दिखाए है, ई चला गा है परदेस। अच्छा। तो हुआँ उ सब परेशान होइ गएन, फिर पहुँचा देहन घरा। अच्छा। हमरे भाईकरा रहत हन ना, हाँ, हाँ। तो उन्हीं के लगा गा रहा, लेकिन हुआँ सब गएन उबिया है। अब के इनका जौन अटे रोज क्लब बास कह के बताए थे, जब समझिए। आ हियाँ है तो हियाँ सबको भाषा समझत हन। अब इनके महतारी यहाँ वहू जानत ही, हाँ। माई हमरे वहू सब समझत ही, कैसे इनका इशारा करे के हका। घरा कौनो दिक्कत ही ना होत है। आ दुल्हनियो धीरे धीरे सब समझ जात यहाँ। उनके बाद कैसे तुरंते पकड़ लेहन है। हाँ, पकड़ तो लेन, मान ले हम एका मानत ही, बात समझे आई, ये हमइन तो इनका खराब करे, मान ले दुल्हन गई कतो मेला बाजार। हाँ। अब इनका सनकी मटकी मारत या इनका मूड खराब होइ गया, इनका मारत या का दूसरे के मारता। भाई, एका सब देखे के परे, गारंटी लेके परे। नाही, अब हम मशीन ला देब काने वाली। हाँ। ठीक है? हाँ, हाँ। तैयार भाई? हाँ, तैयार होती। आओ बेटी। बिदा त नहीं करवइया रहे, मुला अब का बताई, चार मनई कहा माने के परत है। आया घूम जाया एको दिन। हम कौनो चर्चा बयाना के व्यवस्था ना कर पाए, ना कि धोतिन दे पाए, बिटिया के देखे नहीं, केहू ताना साना मारे तो। नाही, चुप मारे रहा। हम बिदा नहीं करवइया रहे, पहली बात ना। अरे ठीक है, आप का करी? लेकिन जाने रहा भाई, जौन बतावत है, अरे हम सब व्यवस्था कर देब, अबकी अइहें तोसी बराबर बतलइहें। अच्छा ठीक है। हाँ, एका जान लेहा। बस ये लास्ट बार आइयो है, नहीं फिर ये जान लिया भाई। जा बेटिया। वो कहाँ तक? गोड़ ओड़ जिन धरा, जा। बैठा तू। जय राम। जय राम। जय राम, जय राम। चल, अपने घरे गई, ई तो लागे रहे। का लागे रहे? अपने घरे गई, का लागे रहे? इहे लागे रहे, इहे देखे रहे हैं। का? खुनवा खौलत है तोहरे ऊपर, जानत है कि ना, मन कहा झुरवाई ले, खाना ना देई। का बा, हमें बताओ का बा? हमरा बिटिया जिंदगी बर्बाद कर दिहा तू। इहे देखे है, इहे बहुत चतुर चालाक बाटे, देख लीन तोहार होशियारी। दुनिया के बियाह हम कराए, जब अपने निकल गया तो का करिए? का अपने निकल गया? हमार तो लिपिन देहा गाड़े गोबरे, दुनिया कराए होवे चाहे जेका कराए होवे, हमसे नहीं मतलब है। तो कहा था वह दाकादार दवाई कराइए, उनका का वा कहें मीटर का वा लगवा दिए। चाहे जौन लगवा देंगे, अब ओह लायक ना होइहैं, जैसे रहे, माने जैसे होए के चाही, समझे? जब दाग लाग गा तो लाग गा कौनो चीज में। अब दुल्हन होई गलती। ई चीजिया पहिले रही, मुला तोहका कुछ न देखाए न सुनाए, आँख फोराए के तू पहिले का रहे देखाए। चला, जौन कहा नीक कहा। लेकिन कौनो कमी तो ना है ना? नहीं, बोले जिन। अरे बताओ, कहाँ कमी नहीं है? कौन कमी करवाइया बाटे? अब दो तीन दिन खाना न बनाऊ, झुराया तू हमरे बिटिया के मारे देख के कह आया बहिर बलाव का। ये यार रच के चूक गए हम। दुनिया घर बनाए लेकिन अपने घर हम बोर दे। भाई गलती होइ गई है, सुनब भाई। अइहैं ना, गेहूं काटे के बाद अइहैं। हमरे के काटे? हाँ, काटे के बाद अइहैं भाई। फालतू चूतिया ही जौन गाय। काट लेइहैं तब अइहैं। अच्छा। बहुत नाटक भा है हुआँ। हाँ। और जब हम गए रहे त बाबू के जाए के का जरूरत रही, बतावा पहिले। ये चला गए हैं। आदमी क कौनो इज्जत करते ना है सब। का हो? आवत हन तोरे बाबू? हाँ? बाबू तोरे आवत हन लिया दुल्हन का? का भा? बाबू तोहरे आवत हन दुल्हनिया के लियाई के। गेहूं काट लेइहैं तब अइहैं। अरे तो हियाँ के काटे? काटत जा सबके ना, का दिक्कत क्या है? गलत घरे में बियाह कइ दहू हमार। उनके खिए जौन बुढ़ऊ वहाँ ना आए, पगलात हाँ हम चला। जब से गा ही झगड़ा होत यह है, अब ऐसा बतला लेइहैं कि अगली बैठी या तोहका न सुनाए, ऊ मनई है ने सब। खाना ना खाए है क्या? बगली बैठी रहबू, बतला लेइहैं, अगर कहा एक्को बात सुन ली तो बताऊ। ए भैया। वैसे न सुनबे। सुनन सबके लड़त। हाँ। कहीं के खाना ना खाया है, ना, नहीं चला खाई लिया। कुछ ना पूछन, चाह तक पूछन के लगे ना आवत हाँ। आय कौन मनई है? अरे कौन मनई है? हाँ? कौन मनई है? पता ना कौन है, ना है, नहीं हाइब्रिड कहेन हमका लागत। चल खा ले भैया। ना पूछन माई, बेकार हाँ सारे, कुछ न हन। मारा काल से लिए टिकाए यहाँ, वहीं जान तो खाऊ ना पूछन। आज गई। आ कहा तो हाँ, उबे ना करिए। अरे जंतु ना इनका। कट गया गहुआ, गहुआ, गहुआ कट गया। फालतू बोला ना। लिया जा इनका घरे, जा दुल्हन, तू घरे जा। आ जानती यहाँ सुना तू, उनका दुल्हन के जाए द्या। का भा? ए हुआ अंट कबंट सुनत हाँ, इनका कुछ पता ना है। तो हियहू तो इसे सुनत रहन का वही? एक मारा हम ना जोनते इनका जाए देवैया रहे तो का हैं। वो बग्वाल होइए का कुछ? बग्वाल का? सब जान गए, उनके गाँवों के एक ठे मनई आ रहा, बैठा रहा हा। जान गए, ठीक है, लेकिन बेटवा हमरे खाइन के ना पूछे ना सबे। हम कहत हई, केतनो जान गए हैं, तो अपने दुआरे कुकुरो जात कौरा देत, हमारे नाती का है, न खाए के देहन, न चाय देहन, न पानी देहन। चाय वो देहे रहेन हैं। अरे, अब बतावा, उ का कहत ही, कहा तो कुछ वहाँ, अरे कहत कुछ वहाँ, वो जौन उनके, का कहत ही, जरि ना गई। वह हम कहे कि जौन ते जरि गई, ते कहे मर गई, वो तो बहुत जवान रही है। अरे हम का बताई? अरे तब जब ना सुनते ना सुनते तो जौन उनकी समझ में आए, उहै कहेन। ते इस बौराए के ना चाही कि का तान कि बुढ़वा हम गए तो हमका कहा तहाँ कि जौन अटे, ये सबे काल से आए ही, काले से आपस में झगड़ा के है यहाँ को। बतावा, मनई के सामने केउ लड़त है? अरे झगड़ा वस ना करत रहन भाई। तब कैसे भी ना करत रहन, नहीं भी ना। वह जौन सुनते ना। कौने शर्त पे विदा करेन? न कटिहैं गहुआ का? शर्त उर्त ना, गोहूँ काटे के कहत रहा रे हुआ। आए कहन ना, कहीं ना गोहूँ काट लेब तब आउब। अरे, जब तू इहे जनते तब ना बात करता हा। ए, तू जी कर जा हमरे लड़के का। ये तो खा के ना देन, केहू बेटवा हमारा। नाही, माटी ओटी ना लाग। माटी नहीं तो तू लोटे यहाँ झारत यहाँ। कम्मर उम्मर देहे रहन माई, गर्दा उर्दा ना लागी। यहाँ तो कम्मर तो देबे। ठंडी बा बेटवा, कम्मर तो देबे करिए, ये जौन खबवा ना देहन। हमार बच्चा भूखान। ए। हाँ। चलो खा बनाई। ना पूछेन, चाय देहे रहन बस। तोहार सहुरवा तोहरे लगे के जाए, डेरात रहन सब, इनके लगे गए हैं तो का कहा थी वह, डेरात रहन का, कच्चू हन काट लेतन का? ना माई, ये जैसे सोना सामान नाच ले हमको कब बाटी कह दे सोनन। बात सुना पहले, ए जे बैठे केहू कुछ कहा तो उल्टा बोले, कुछ बातें जवन समझ पइहे तवन कहिहे। ठीक मारा केहू लगे न जाए। हाँ, काट ले, हमका काट लेता है ना, हम काट लेता है, लगे ना जाता, खबो दे में काटत रहे। हमार तो हाँ बतिये इशारा में समझ लेते, और वो सबे का जाने, इनका अब हम मशीन लगवाऊ काने में। चलो ठीक है, लगवाई दे, हाँ। ई का बा? अरे काने क मशीन। सुनबे सब। अच्छा। हाँ, तब सब सुने लगबे। चला कपड़ा उपड़ा उतार, चला खा। जा खा। जा, जा खा ले। जा। जा। बेटवा हमार काल से गवा के खान कितना पूछे। भाई तू विश्वास माना, केहू भी होए, हम तू जानत ही कि हाँ, हमार तोहार बात इशारा में समझ लेथेन, लेकिन वो सब ना समझत रहेन, वही सब पगला गया रहेन हैं। समझू? हम कहत ही, वो सभे बहिर गूंगा आँखिन ना देखे रहेन, केस मनई रहेन। अरे, अब जेकरे ऊपर परत ऊ जाना, समझू? वही ना पूछा गया खाए ओए के। हम खाए गए रहे का, हम हुआं विदाई ना करत रहे कौनो कोर्ट कर में। हैं? कहा कि ना, विदाई अब ना होई। हम कहे, देखा, हियाँ हुआँ थोड़ी जौन अब एक जगह शादी बियाह हो गया, तो का करबू? उन बुढ़ऊ के तो खूब हम हड़काए ही। हम कहे, "ई बतावा, देखे?" तो कहे, "नहीं, नहीं, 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 कुछ पूछा अच्छे कि नहीं, लड़किया सोने से बा।" हम कहे, "सोने से बा तो का हम तो हमार लड़किया सोने से ना का माटी ऐसा है?" देख ले, खड़ा कराए है। कहे ने देखे में तो नीक है ये यहाँ। तो शरीरिया बा, हथवा गोड़वा बा, अँखिया बा, कनवा का हर जोते। चल ठीक है, का करबू, हमहू तुहू का भाई केहू बहिरे अन्हरे करे के होए त ना करबे। हमारा अन्हर ना है। अरे बहिर तो हाँ। हाँ। 100 में एक हाँ, लाखों में एक हाँ। हाँ, अपने माथक पातर केहू ना कहा। हमार पातर नहीं है। तू बहुत बोहाल भा, पतो का हम कब मिलबे न करते का?